रोजे रोजे नोनवा न खाबै, पिया हो अलग होई जाबै। हे रोजे रोजे नोनवा न खाबै, पिया हो अलग होई जाबै। हे रोजे रोजे नोनवा न खाबै, बूढ़ा हो अलग होई जाबै। अलग होई जाबै, अलग होई जाबै। रोजे रोजे नोनवा न खाबै, बूढ़ा हो अलग होई जाबै। अलग होई जाबै त रोज बजारे जाबै, अलग होई जाबै त रोज बजारे जाबै। लाई लाई मुर्गा खाबै जब अलग होई जाबै। लाई लाई मुर्गा खाबै जब बूढ़ा हो अलग होई जाबै। होए लाई लाई मुर्गा मछरी खाबै, बूढ़ा हो अलग होई जाबै। बताई भैया बाबू लोगन, आप लोगन का अकेले रहा तो वही दाल भात, वही सहपैता, वही पालक और मुर्गा मछरी तो कब्बो नसीबे में ना हुआ था भैया बाबू लोगन। नैहरे में रहेन तो भैया बाबू लोगन ले मुर्गा मछरी खूब दनादन खात रहे। जब से बूढ़ा खिया आए गए तब से हमार मुर्गा मछरी खाए के तरस गए, तरस। तो बूढ़ा के बिटिया अइहैं तब मंगइहैं बूढ़ा मुर्गा मछरी, और हमरी ताई कब्बो नाई। भैया बाबू लोगन, थोड़ा होइ गए बूढ़ा से अलग, तो हम जाई थे बढ़िया मुर्गा मछरी लेके आई थे, रोजे बढ़िया भात साथ के साथे खाई थे। तो बाबू लोगन आजो ग रहीन बजरिया और लेके आइन होई साग सब्जी और होई 2 किलो मुर्गा। अब बनोबे बढ़िया चटक पटक। का हो हमार बड़की दीदी, अरे कहूँ बाजार बाजार ग रही हो का, लादे फंदे आवती हो? हाँ चटकिलिया, हम बजरिया से आई थी है, तो कुछ काम लागत रहा, एक टाइम ग रही बजरिया। दीदी रोजे जात हो आजकल तो। मेरी बहिनी रोजे साग सब्जी कही थे कि थोर थोर लाई, खराब वराब ना हुए। हाँ बड़की दीदी, बात तो सही कहे हो तू। अरे, बड़कऊ तो गए हैं बम्बई, हमका लागत। हाँ, हाँ, वही तो गए, झिनको के बप्पा गए हैं, 15 दिन होई गवा, काम धंधा मिल गवा है उनका। तो बड़ी के फैक्ट्री में काम करत ही एकदम बड़ी के। बहिनी तू कहाँ से आवत या? बड़की दीदी आज हम ग रहे खेते, खेते से लौटी दिया। ए चटकिलिया, ये हरियर का लसुनवा कहाँ से उठाए के लेके आवत या? का बताई बड़की दीदी तुमका, ले गई लसुनिया के कटिंगिया बैठाएन रहे, बिल्कुल लई नहीं चली रही। और इस बार बहुत भदरानी है खेतवा में, वही आज निकाल के लेके आई। चलो ठीक है बड़की दीदी, चला तू बनावा बनावा, हम चली चूल्हा उल्हा बारी तो। हाँ बहिनी, ठीक बा, ठीक बा। नदिया नरवा के किनरवा के बवइहैं जोंधरी। ओ नदिया नरवा के किनरवा के बवइहैं जोंधरी। हमरे ससुर ठेके बवइहैं जोंधरी। हमरी सासु रखवइहैं जोंधरी। रखइहैं जोंधरी, भैया रखइहैं जोंधरी। हमरी सासु अम्मा इस बार रखइहैं जोंधरी। नदिया नरवा के किनरवा के बोवावे जोंधरी। भैया बाबू लोगन, लियो सब खानवा बन गवा बढ़िया, भातो बन गवा, रोटियो बन गई। बढ़िया सब मसाला वसाला कई के, बछौका उका मार के बढ़िया सब्जी उब्जी पकाए लिया। चटकोरे मुर्गा बनाओ। मोरी मैया रे मैया, लहसुनवा तो होबे नाई करे। लहसुन प्याज के तो कहूँ मुर्गा चखात है। भैया बाबू लोगन, गयन 500 के मुर्गा खरीद के लेके आयन, मसाला वसाला खरीद के लेके आयन। बताओ लहसुनवा ये भुलाए। तो भैया बाबू लोगन का करी, 500 के तो मुर्गा खरीद के लेके आई हुए, लहसुन बिना गए बर्बाद। ए चटकिलिया खेतवा में देखा रहे, बढ़िया लहसुन भवा है। मुठा निकाल लाओ, का जाने पाई। बढ़िया मजेदार मुर्गा भात बनाओ, खाओ। जल्दी लपक के उतार ले, उखाड़ ले। सब चटकिलिया जाने कि हम उखाड़े गा रही। हमारा है यही फायदा हुआ भैया बाबू लोगन, जौन जरूरत हुए तुरंत जाए के खेते से उठाए लाओ। ए, जल्दी से, जल्दी से उखाड़ लाई, उखाड़ लाई लहसुनवा, नहीं तो कैसे बने मुर्गवा? कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो भैया, कैसे बनी? लहसुनवा बिना मुर्गवा कैसे बनी? लहसुनवा बिना मुर्गवा कैसे बनी? नाही बने, नाही बने, नाही बने हो बहिनी, नाही बने। लहसुन बिना मुर्गा नाही बने, लहसुन बिना मुर्गा नाही बने। जाई यहाँ जल्दी से जाई, चटकिलिया खेतवा मा से निकाल लाई लहसुनवा, ओके बाद आई तो बनाई। अकेली मत आना ओ प्यारी ननदी, अकेली मत आना। अकेली मत आना ओ प्यारी ननदी, अकेली मत आना। अरे ससुरारी की टेढ़ी मेढ़ी गलियां, टेढ़ी मेढ़ी गलियां। पूछ ले कि हम कहाँ जात होई। हे रे दखिनहवा हे, बड़की जिज्जी कहाँ जाती है? हे हमार बड़के जिज्जी, अरे इधरिया कहाँ जाती है? खेते जात होई बहिनी, खेते। हमार बड़की जिज्जी, अरे तोहार खेतवा तो उधरिया हुए। सुड्ढाइन पता नहीं कहाँ से आए के बैठ गई। बतावा तू सबई कहाँ जाती है? पता है बड़की जिज्जी, चौधरी के खेतवा में गन्ना कटा है, वही जाए थे छलवावा। बता दीन भतार कटिनियन का कि हम कहाँ जात होई। बड़की जिज्जी, का अपने नवा बड़बड़ाती है? कुछ नहीं दखिनहवा, अरे हम कलिया गा रहे न उधरिया चटकिलिया खेतवा लगे घास छोले, वही आए हम अपन खुरपवा हुआँ भुला गए रहे, तो हम का जाए खुरपवा ले आई, समय लागे। बतिया बतान तो का तनी देर लागे हमार बड़की जिज्जी? राते दखिनही, अब बड़की जिज्जी खुरपवा ले आवे आपन, काहे बाते के बतंगड़ बनाती है? जा, जा, बड़की जिज्जी आपन खुरपवा हेर लाओ, हे रे दखिनहवा, जल्दी जल्दी चल। चली बहिनी, जल्दी जल्दी आपन लहसुन वहसुन ले आई। भैया बाबू लोगन, अब गाना ही बहुत होइ गए, अब पाई गए लहसुन, अब चली बढ़िया सा मुर्गा सुर्गा बनाई, खाई भात। मोरी मैया रे मैया, अरे दादा रे दादा, अरे सामने से चटकिलिया आवतिया है, लव पछवा कहीं भाग ली, भाग ली जल्दी। चटकीला हमका पाए गई तो हमार मार मार भरता बनाए डारी। तो ऐसा लागत रहा कि हमारे लहसुना के खेतन केहू आहे, पहिया तो केहू देखातो नाहीं ना। कोनो मुरैला सुरैला हुए चिड़िया चुंगर, जौन हमका लागत है केहू घुसा रहा। सुन तो भैया बाबू लोगन, हमार बहुत नीक नीक भवा, व टाइम टाइम से बढ़िया हम खुरपी लाई लाई का करी थे। ए मोरी दादा रे दादा, छिन्नी गाड़ू हमरे खेत में आवा रहा, जौन हमार लहसुन उखाड़ के ले गवा। यो कौनो उखाड़े है, हम कौनो उखाड़े है। हमारे देह में भैया बाबू लोगन पितको पे चढ़ी है, बताई दी। मेहनत से इनका तैयार किया हम, अब पता नहीं कौन भतार काटी आए के इनका सत्यानाश हो जाए, सब्जी में आग लाग जाए, लहसुन छोड़ के निकाल के चोर के भाग गए। ए भैया बाबू लोगन अगर मिल जाती ना वही हमका, तो उनका यही जौन मार मारी, जौन मार मारी कि उनके नानी याद आ जाती उनका। तो भैया बाबू लोगन कच्चे उखाड़े के शुरू कर दिन भतार काटा लोगन। नहीं कौने घर के आवत है, आए किया सत्यानाश कई जात है, हमार लहसुन उखाड़ ले जात है भतार काटी को। का होई गवा रे चटकिलिया, काहे तना बरबरान बरबरान जुटियान? बताई ललका जिज्जी, अरे कौनो भतार काटी आई कि हमार कच्चा लहसुन उखाड़ के लेके जाती है। अतनी मेहनत से हम एमा घास पात सब निकाल, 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 निकाल आवा, तब्बो हमार चटकीला बहिनी। तक तो मनई धनिया वनिया, पलाकी सलाकी, सरसों वरसों, चना वना के साग वाग, अब लहसुन चरावेला। ने तो देखत नहीं ना, पूरे खेतवे भर में छिन्न छिन्न भर के में निकारे है। अब की आवे दू भतार काटी का, अब की तो ओके पकड़िन के रहब। चटकीला बहिनी, हम सबई तोहर साथ दिया जाए। खजाई के तोहर लहसुन चरावे आवत। हाँ बहिनी, तू सबई रहे, तू सबई। चला फिर देखा जाए, अब वो आज तो ना आए, काल देखा जाए, काल आए, काल वही यही समय पे मिला जाए तीनों जने। ठीक चटकीला, ठीक। हे भैया बाबू लोगन, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो। वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक, चैनल पे नए चैनल का सब्सक्राइब, वीडियो का शेयर कर दिया जाए भैया बाबू लोगन। भैया बाबू लोगन, कमेंट जरूर करा जाए कि वीडियो कैसन लाग, कमेंट वाला वीडियो भी जल्दी आएगा। तो भैया बाबू लोगन कमेंट नहीं करत हो, वीडियो पसंद नहीं आवत है का? बाबू लोगन, आप लोगन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, प्लीज भैया बाबू लोगन, वीडियो का लाइक कर दिया करो, चैनल पर सब्सक्राइब कर दिया करो अगर आपने पहले से किया है तो आपका बहुत बहुत आभार भैया बाबू लोगन। कमेंट करके जरूर बतावा करो कि अगला वीडियो आप लोगन किस टॉपिक पे चाहिए। आप जो टॉपिक हमका बताएंगे, हम वही पे वीडियो बनावे के कोशिश करबै। भैया बाबू लोगन, मिला जाए अगले में, तब तक ले स्वस्थ रहें, मस्त रहें, हंसते रहें और रामू कार्टून चैनल के वीडियोस का मजा लेते रहें। तो धन्यवाद।